एक इनके मनइन का देखा, 5-5 हजार के लहंगा लेके आ रहे हैं, एक हमरे घरे 1500 तक के साड़ी नहीं लावत है। हाँ? आवाजो मारा जाई तो ना सुनिहैं। ए, हम गोहरउबो ना करिबे, नहीं तो वही नहीं बड़बड़ाने लगिहैं। सही कहा थी, उल्टे बोलिहैं, जाए दे मोटका का जहाँ जात ही हो। हे गंगा मैया, आई थी तुम्हारी गोद मा, रही सको तुम नास पिटौना अकेले। अरे नहीं जीजी, नहीं। एक, दुई, तीन, कूद मोटकी, कूद, कूद। कूद, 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 जल्दी। चौंधराई गइल रे, चौंधराई गइल रे, रतिया आवेला बलमुआ, चौंधराई गइल रे। ए बरी का गाना भुलात है, बहुत दिन ते ना गावे तो यह बात है। घर में इतना काम परा है, सब छिछियान परा है, का करे का छोड़े, एक में बैठी हन सब छोड़ के, नहीं तो रोज वह काम, रोज वह काम, कुछ नया नहीं लागत है। जीजी, ओ जीजी, कौनी आ सुबेरे ते जिज्जी जिज्जी करे लागी, आ गई मूड़ चढ़ावे का। का होइगा, काहे सुबेरे ते चिचियाए परी हो तुम पंचे? अरे जिज्जी, तुमका साड़ी देखावे आई हैं, देखो। साड़ी देखावे आई हैं कि जीव जरावे आई हैं? देखा चिंकू के बाबू लेके आए हैं, कैसी साड़ी देखा। हाँ जिज्जी, हमारी देखा कैसी है। ये देखी ना, तू तो चार चार पाँच पाँच साड़ी लेने आहो। जिज्जी, हमारी तो देखा, हमारा कैसी समझ पप्पा लेके आए हैं। और जिज्जी, जो लहंगा आवे ना, ये पूरे 5000 के लहंगा लेके आए हैं। अरे दादा, 5000 का लहंगा। एक इनके मनइन का देखा, 5-5 हजार के लहंगा लेके आ रहे हैं, एक हमरे घरे 1500 तक के साड़ी नहीं लावत है। हाँ? ए जिज्जी, बतावा ना कौन नीक ही ज्यादा? कलुआ के बियाह में हम कौन पहिनबे? अरे चाहे जौन पहिना, सबे नीकी है, एकदम मस्त मस्त है। देखियो, वैसो आगी लागी मोरे शरीर में, देखी देखी जीव जरी रहा है, और ऊपर ते पूछा थी, "जिज्जी कौन पहिना बियाह में?" ए नहीं तो पहिना चाहे जौन पहिना, सब तुम्हारी यही, जिज्जी ते का पूछती हो? तुम भैया रे जनते नहीं हो, ई जौन लाई ही ना, तो हमका देखावे नहीं लाई है, ई हमार जीव जरावे आई ही कि हम देखइबे जाके तो मोटका देख देख जरिहैं, मोटका काहे का जरिहैं, दूसरे के सुख में मोटका नहीं जरती आई, खूब पहिनो। ए नहीं तो। ए जिज्जी, बताओ ना जिज्जी, कौन पहिनबे बियाहे मा? कौन ललकीवा पहिनबे कि गुलाबीवा पहिनबे? बताओ ना जिज्जी तुम। यही के मारे तोहरे लगे आई हन कि तुम बतावा कौन नीक लागी, कौन पहिनन। बहुत कंफ्यूज आ गई हन। अरे जौनी साड़ीवा के चूड़ीवा बुड़ीवा खरीदे हो, मैचिंग मिलाए हो, वही का पहिन लेना जिज्जी, ते का पूछती हो? अरे जिज्जी, चूड़िया उड़िया के टेंशन नहीं है, पूरा सेट है चूड़िन के साथ ही, मेकअप का सामानवा साथ ही है। हमारे हुन लाए है ना, तो पूरा मेकअप का सामान, चूड़ी सेट सब कुछ साथ ही लाए हैं, एक में कोनो टेंशन के बात नहीं है जिज्जी। हाँ? जय मेर के साड़ी है, जय मेर के लिपस्टिक है। अरे तो जब सब कुछ है ही है तो जिज्जी तो का पूछे आई हो? पहिनो जौन पहिने को तुम्हार मन हो, जौन नीक लागत हो तुमका। अरे जिज्जी, तुम तो गुस्साती हवा, ऐसे बातें करती हो तुम पंचे। तुम पंचे हमका देखावे थोड़ी लाई हो, हमका जरावे लाई हो। हमरो मनई कमात होत बाहर तो हमहू खूब साड़ी लाइत, लिपस्टिक लाइत। हमहू फिर गाँव घूम घूम खूब देखाइत सबका, फिर थोड़ी अउते तुम हमका देखावे या मेरे ललचुआवे देखावे जैसे चली आई हवा। हाँ? या कौन बात भे जिज्जी? अबहीं न देखावे अउतिन तो कहते हो कि देखायो नहीं, चुप्पन धर लीन हो। अब देखावे आई हन तो या मेरे कहती हो, तुमहू अंधेज करती हो जिज्जी। चल देख नहीं चल, है नहीं देखावे का जिज्जी विज्जी का, है नहीं तो कहती जरावे आई हवा। हाँ जा जा, चली जा हिनते, हमका ना देखावे सुनावे अपन सामान जरावे का। या मेर न बनी, हमहू का कुछ तिरिया चरित्र देखावे का परी। रह जा, फोन लगाई झिनकुआ के बप्पा का, तब बताई हम ओखा। अरे का होइगा, अबहीं अबहीं घरे त चले आवत हन, अउते पीछे त फोन टनटनावे लागियो। हमका साड़ी खरीदे का रहा, तुमसे कहा रहा, तुमका समझे ना आवा। अरे तो तुमका 500 रुपया दीन त रहा है, ले आवा वही से। 500 रुपया? का का मिली 500 रुपया में? हमका सड़ियो खरीदे का रहा है, बिंदी, लिपस्टिक और कंगन, चूड़ी और काजर और दुनिया भर का सब सामान, साया, ब्लाउज। का का मिली 500 रुपया के? दुनिया भर का निपोर झटोर सब लागत है, तुमका नहीं समझे आवत है कि 500 रुपया मिल जाई? आगी ना लगावा मोरे, या मेर बता के। अच्छा ठीक है, 500 और ले लीन हो। हे, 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 दिमाग ना खराब करा हमार, 500 और ले लीन हो। पहले हमार पूरी बात सुना तुम। हाँ ठीक है, बतावा मोटका। अब की बार हमका कलुआ के बियाहे में लहंगा साड़ी चाही, चाही तो चाही, आ नहीं तो हम बियाहे में जाब ना। अरे लहंगा तुमका का करे का है? तुमका बियाह थोड़ी करे जाए का है अपन। हमका चाही तो चाही, सुन लिया तुम, ये नहीं तो। हम तुम्हरी धमकी से डेराए वाले नहीं हैं, समझ लियो तुम मोटका। 500 रुपया ले लीनो और ले आयो बढ़िया साड़ी, मिल जाई वही के। और धरा तुम फोन, हमरे लगे बहुत काम है। चुड़ैल कहूँ के, परेशान है करत रहत ही। Hello, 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 hello. काट दीन्हस ये मनई। चलो, तुम डाल डाल तो हम पात पात। Hello, hello. अरे का होई गा मोटका, काहे परेशान करे हो? हम तुमसे बताई कि काम करी? नहीं, तुम हमसे बताओ ना, हम बताए खातिर तुमका फोन नहीं कीना है। जा रही ना मरे, वो जगन्नाथ के दुआरे जौन कुआं है ना, हम जा कहीं मर जइबे। जब तू लहंगा नहीं ला सकते हमरे खातिर, तो हमहू का जिंदा हुआ बेकार है। अब मरब, तुमका मरि के देखावब हम। हेलो, हेलो, मोटकी, मोटकी, हेलो, हेलो, मोटका। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। हाँ, ये जिज्जी कहाँ सरपट्टा मार के जाती हैं? अरे जाती हुइहैं कहूँ, का पूछे, पूछबे तो उल्टा हमहीं के बरे ऊपर गरमइहैं। अरे कहे देखी नहीं, जिज्जी कहाँ जाती हैं दौड़त दौड़त मुँह बनाए? का जाना जाए, पूछबे तो वहीं चिल्लाए लगिहैं। अरे बहुत जल्दी में भागी रही, देखो तो आवाजो मारा जाई तो ना सुनिहैं। अरे ओए मोटका भौजी, रुक जाओ। अरे भौजी को रोको, भौजी मरे जा रही हैं। अरे ओ बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। अल्ला चली गई जिज्जी, चली गई। ए मोटका, उतरि आओ तू, आ जा इसी का। मोरे लड़िका का तू फंसा द्या, पूरे घर भर का मोरे फंसा द्या तू, उतरि आओ इसी का। अगर मोरे खातिर एक लहंगा नहीं आ सकत, तो मोरी जिंदगी बेकार है, मैं मर जइहूँ, मैं जिंदा ना रहिहूँ अब। अरे जिज्जी, ऐसी आ जा जिज्जी, ओमा ना कूदा जिज्जी। अरे जिज्जी, उतरि आवा, उतरि आवा जिज्जी। ए मोटका, पगला ना जा, ऐसी उतरि आओ। अब हम कोहू के ना सुनब, तू लहंगा नहीं ला सकते हो हमरे खातिर, तो हम जियब ना, हम कूद के मरब। अरे मोटका, उतरि आओ, नहीं हमार जिंदगी जेल में कट जाई, पूरा घर जेल में बंद हुई जाई, उतरि आओ तू मोटका। भले बूढ़ा तू जेल में काटा, मैं यह चाहती हूँ कि तू जेल में काटा। अरे लड़िकवा नास पीटे, तू कहे नहीं खरीदे ओके खातिर लहंगवा? कहि दे लड़िकवा कि लहंगा ले अइबे, कहि दे, कहि दे। अरे तू कूद ना, तू उतरि आओ, मैं अपने पेंशन से तोखा लहंगा खरीद देहउँ। आजा, आजा, ऐसी उतरि आओ तू। तुम का खरीद देहो बूढ़ा? जेका खरीदे का हुआ तो बोलते ही नहीं है। अरे नास पिटौने, काहे नहीं बोलते? अरे कुछ बोल। अरे अम्मा, तुम डेरा वेरा ना, ये मोटका डेरुआवत या है, ये कूदी उदी थोड़ी। अरे तुमका विश्वास नहीं है ना, तो रुक जाओ, अबहीं देखो। हे गंगा मैया, आई थे तुम्हारी गोद मा, रही छको तुम नास पिटौना अकेले। अरे नहीं जिज्जी, नहीं। एक, दुई, तीन, कूद मोटकी, कूद, कूद। कूद, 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 जल्दी। अरे नास पीटे बनवरिया, या मेर बतात हा, कूद जाई तो का हुई? 3.5। मोटकी, तू तो सही कूदी जाती। आजा, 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 कूद मोटकी, आजा, मैं तोखा लहंगा लइ देहउँ, आजा, आजा, आजा। देखियो, अब आवा ऊँट पहाड़ के नीचे।